मार हमार पारी पहले हम। रुक जा। ए, शांति से बैठ सारे। देखा, तू कहे रहू कि ना, जे नया साल के दिन महंगा से महंगा गिफ्ट लाए, उस बियाह करब ना? हाँ। ला पकड़ा, 20,000 के मोबाइल पकड़ा, पकड़ा, ला, और ई 2000 चार्जर पकड़ा, ओरिजिनल चार्जर, और ला ई 1000 पकड़ा, 23,000 हुई ना? 23,000 के हम सामान लेके आए तुहैं दे, अब तू हमसे बियाह कर ले। हाँ। ई हमें बदे लेके आए। और का, तुहैं भी दे, तुहैं भी दे, अपन जान हाजिर भाई, 23,000, 24,000 का चीज है, वो आगे। आगे। तै अपन दे गिफ्ट, तै गिफ्टो दे। कौन गिफ्टो दे रे? तब ते बियाह ना करबे, हम बियाह करब। तू ना लिया है कौनो चीज? हम सबसे बड़ा गिफ्ट देब सरऊ, तू क्यों नहीं दे? दे। हाँ तो दा ही। ना दे, दे, दे। ए, इनसे बियाह जिन को, तू अपन देखावा हो। तब हम बियाह कइ लेब। हाँ। बियाह कइ लेबू, पछताबू। काहे पछताबे? या देख, वो हमें बदे इतना महंगा गिफ्ट लिया सकत है, बस इहे भर बा खाली। काहे? ये तोसे पटी रहिन का जौन पछताई हैं? हाँ? हाँ। नाही, बियाह करे के बाद पछताई हैं। काहे? क्यों ना पछताए? बियाह के बाद क्यों वो पछतात ना, खूब रसगुल्ला मलाई सब खाते हैं। चला, तू अपन देखावा हो। तू अपन गिफ्ट दे। हाँ। हम भाई 50 रुपये के फूल लिया रे। अरे ससुर नहीं त फूल लेके आई हैं, हटावा का, कद हटावा का? ई त हर मोबाइल ये गाड़ी में तोहरे जाए। अरे यार, चलावे भी दे, फोन लगावे भी दे, वीडियो कॉल बतियाब ना अब हम। प्यार के इजहार कैसे होत? फूल से, ना कि मोबाइले से। तू कहीं दिखावा देखी, तू कहीं दिखावा। आई ले, आई ले। आई ले? अरे आई ले ना हो तू सारे। का कहा थे? कहा थे ना, आई लेबू। आई लेबू। ना रे, I will you कहा थे नोका। हाँ। I will you. अच्छा, फिर से कहा थे। हाँ। है, I love you. हाँ, यही होत शायद, यही। यही ना? हाँ। I love you. हाँ। ऐसे तोहरे के नहीं, आई ला नहीं कहते हैं। हाँ। ओके कहत हैं, प्रेम से कहत हैं। कैसे? I love you. देखे रे, कहवाई देख ना, I love you. हाँ, हमरे ना कहा याद का, लेकिन ना रे फुलवा। ई महकत ना रे। कॉटन फूल है। अरे, सरवा सस्ता वाला ले। करत कॉटन का फूल लेके आया ना, घरे में धरे रहन, वही लिया है ने तो। ई तो जैसे 4 साल पुराना लागत आटे। अरे सरवा, तुन्हन का बता, भौजी घरा में से उठा के लिया है। अच्छा, ई बतावा, तोहार जीजा कहाँ गए? हमार जीजा आई जाई। कुल छोड़ा बहावा, हमका ई बतावा। मार के हमसे भगाई पर, ई बता, बताए रहन आई तो हमसे भाग ना पाइब ना। तू आपन फूल पकड़ा, हमें इहे सही बाटे। अच्छा, तोहार इहे सही बा? हाँ। तोहार 4 दिन खुशी चाहे, जिंदगी भर खुशी चाहे? अब जिंदगी भर के खुशी तो इहे हौ ना। हाँ। ई जिंदगी भर चल जाए तोहार? अब कहीं चले, फिर खत्म है, फिर लेके आई। और का? हाँ, फिर लेके आई। सारे नहीं बाप तो राज बा, अब भाई दे ले, जब गड़िया परे न। हाँ, तब खेत बेच के देबै। बात खत्म। तोहरे नाम बा जौन देबा, बाप गाड़ी से मार निकार दे घरे। तो बाऊ खत्म हो जाए, तो हमार राज आ जाए ना। बस, और का। 75 जने में खेतवा आटे कर। हम बताई, अगर हमसे बियाह कर लेबू ना, मजे के फायदे में रहू, मजे के। लेकिन तू हमें एको गिफ्ट देबे ना करे। गिफ्ट ना दे, सीधे एकदम प्रोडक्शन हाउस खोले। नहीं तो हम कहे रहे कि नया साल पे हमें जे सबसे महंगा गिफ्ट दे, हम वही से बियाह करब। सबसे महंगा गिफ्ट तोरे लिए यही बा कि 10 बीघा जमीन, ओकरे बाद एक चार चक्कैया गाड़ी, ओकरे बाद बियाह शादी होए, चुन्नू मुन्नू होई है, वही में एकदम व्यस्त मस्त। ऐसे हम कैसे मान ले, हमें गिफ्ट लिया, इतना बड़ बड़कवा है तो एक आखे आईफोन लिया एक दे दे। का रे भाई, चुराए का रे कौन कुल? हाँ? हाँ। तोहका सरऊ काऊ बताई, अब इनका काऊ बताई, वही हाल बा। भैंसी के आगे बीन बजावा, भैंस खड़ी पगरुआए। अब हमरा सुन लेखे, लीलै के बैर ना, हगै के बेर, उ का बोलते हैं, बेल। तो ससुर खाए पिए के एक पैसा के ना आए बा, उ चला है डींग मारता रे बड़ी बड़ी। भैया रे, ओई दिनवा हमने जब पार्टिया करत रहे। अपन बतावा। यह देख, तोरे सामने देहे है कि ना देहे, देख। गाँड़ है ये न मखमलवा के भगवा। मखमल वाला। ससुर का। हाँ यार, ये सही कहते हैं। तो बाऊ बाद हमारे कुल हो जाए ना। अरे सारी, ये तो बुढ़वा आवत रही। लागत हम देख फंस गए का? रुक जो। नहीं, नहीं, अब ठीक बा, एक नंबर, एक नंबर। एक नंबर। मजा आए। ए, अब तू हथवा हेरे चुराई ले, तू चुराई ले। ए भाई, ये का पकड़ रहा? नहीं, हम ना पकड़े। दे, दे, दे। हैं? कक्का पालक। पालक कक्का। ये एक खुशखबरी है। करा यार। बैठा, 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 बैठा। तहार है बेटवा हौ ने? उहै त हम आए, पहले तो हम शांत रह। त यही का कर? ऐसे ना है, पहले पूछा। कहाँ फूल खरीद के लिए आए रे? सुन बा यार। हाँ। पहले पूछा तोरे बेटउआ के मोबाइलिया चार्जरवा के के देहे? पूछा, पूछा, पूछा। का करे है मोबाइल चार्जर रे? तू आवत रहा ना, तो लगा दूरिये से केहू कक्का आवत हन का, हम जानते हैं, अरे बाबू तू आवत है। उ चार्जिंग लगाए हो का? ई कुल पूछत है, फूल के धाबी न लइके आए है तई। हमार ना हो बाबू। गिफ्ट देता। हाँ, कक्का। हाँ। ए कक्का। हाँ, गिफ्ट लाइन है। अरे यार, बाप होतन, बाप महान होतन, कितना बेटवा के पाला, बाबू नया साल मुबारक होई। हाँ। ये हम बिना लिया है। हाँ बाबू, हाँ। ये कहाँ भागा तई? ए कक्का। मोबाइल ये चार्जर बा। से रच किनकर हाल। तोसे हम का पूछी और तै का करे यहीं बैठी है रे? ए कक्का। का रे? ई तो कभी ने थोड़ी आ रहा। हाँ। ए ऐसे लेकिन इनसे कहत रहन। हाँ। I love you. बाप छाना प्रैक्टिस करते अपने बाबू बोले भी, I love you बाबू, हाँ। तहारो तो सारे तो यहीं आके यहाँ I love you. अरे, तै पहले बताओ, तै ही का करते? अरे, हम बुढ़ऊ कब कहीं बैठी है? तोरे घरे आदमी ना है रे? हाँ? ए बुढ़ऊ, फालतू ए कक्का, ए कक्का। फालतू का तीन ठे लवंडा बोला कि यहाँ बीचे में बैठी हो, तू का करे बिना आए? हम ना बुलाए हैं, ए न तीनों लवंडा अपने आप चल के आए न, जाने के ना हम ना बुलाए केहू के। कहाँ भैया, बैठ। तै चल घरे पहले रे। हाँ बाबू। ए कक्का, हाँ, चल, जानत है, हाँ। ए काहे तोर से ना हमरे घरे क्यों ना आए, तू सर रोज आवा करा। तो उन्हन बैठा सारे, तै जिन बैठ, तै चल ले। कैसे तू, कैसे एका बैठ, भगाई देबो तो कुल मजरवा ही गड़बड़ाई जाए यार। तै काहे का चाहत है तेरे? ये चाहत है कि तहार बेटा हुआ है, अपन मोबाइल ये चार्जरवा एका गिफ्ट दे दी। कहाँ ले हम, हाँ? जेबुआ में, हमने जेबुआ में। नहीं, जेबुआ में। अच्छा बताओ बुढ़ऊ, कितना बड़ा जेबा हो कि मोबाइल चला जाए? कहाँ ले है? हाँ, पहले ना हो जेबा। कहीं निकाले, सिकड़ों में से कहीं निकाले। हाँ, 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 एमा जेबा कहाँ रे? दिखा। जेबा ना, ए कक्का, जेबा ना। ए कक्का, ए कक्का, ए अरे हो, भाग गई रे। हाँ, तो वह सिकड़ों में ही रहा जेबुआ। ए कक्का, इनका देखा। ई का लिया रहा? ये नहीं, ये नहीं, ये नहीं, ये नहीं, ये नहीं। तू सरऊ पकड़ बच्ची त। सरऊ गिफ्ट बांटत है। हाँ, हैप्पी न्यू, का कहते रे? हाँ, हैप्पी न्यू। हाँ, कक्का। हैप्पी न्यू ईयर, निहुरावे आई है तू। ए कक्का, हाँ? तोहरे पैसो जो ना रखे रहा अपने एमे कुर्तवा में 500, हाँ। वही कल ये दारू पीना पार्टी में। और ये कक्का। चलो चल घरे पहले। दे रे, ये फूल दे। घरे चल। और मोबाइल ये दे दिए रे। मोबाइल दे दिए, मोबाइल चार्जर है, कनवा में ठठिए ठिए कुल दे दिए। ये कक्का। अभी घरे चला, अगर न रहे तब नहीं बताओ तो ये कहीं खपड़ो ये फोन नहीं कराई तो चल सारे पहले जा, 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 जा। अरे मजा आ गई रे, एक नंबर वाला।